या भाई के लियान 50,000 के हमार सोने लेके। अच्छा, सोने का? हाँ, सोने का देखा। अच्छा, सही कहा था छोटका। और ये हमार 20,000 का है, झुमकवा। ये 20,000 का। ये काल है, है? काल नहीं, हाँ। अबहीं के देन गिफ्ट में। अच्छा, अच्छा, कितने का रहा? 50। अरे बाप रे बाप, मेहरारू इतनी खतरनाक है। बतावा, मेहरारू मार के रहेन, अच्छा बा हम रड़ुए है। अगर हम बियाह करे होत ना, हमरो मेहरारू कौनो कुछ कह के हमहू के मरवा देत। सही बे, अगर ई मेहरारू के चलते बताओ, मनई मनई कत्ल होइ जात बाटे। का बताई? अरे का भैया, कैसन अकेले बरबरात है? अरे भैया, जाना गउँवा में हम गए रहे, मेहरारू मेहरारू मार करे रहन जाने, और मेहरारू मेहरारू अपने मार कइ के और मनइन से मार करवा दे। मनइन से मार करा दे? मनइन से मार करवा दे, चार पाँच जने बेहोश बाटेन और दू तीन जने हॉस्पिटल उठाई उठाई के बाटेन जाने। अरे बाप रे, कहो लड़ाई करा दे? अरे मेहरारू जाना थे बात पचत नहीं। खाली देखन सही हन भैया, ओकरे ऊपर विश्वास जिन करा। मेहरारून चिरिया चरित्र सही ना जाना थे कि ना जानते? नहीं, नहीं, ना जानी भैया, हमार मेहरारू बहुत बढ़िया बाटे। अपने मेहरारू से कभो बात पूछा कि हम कौनो बात कहे तो मैं दूसरे मेहरारू जाए बतावत हन कि नहीं? हमार मेहरारू बहुत सही बाटे। कौनो मेहरारू से कौनो बात नाहीं पचत। मेहरारू अगर कौनो बात आज बताए देबा, उ मेहरारू जाए कोसे बताए, उ मेहरारू जाए कोसे बताए, ऐसे ऐसे पूरा गाँव फैली। ई बात हो भैया ना, तो हमहू अजमाई लेई, नहीं कबो फंस गया हम। खाली देखा में सही लागत ही ना, वो अंदर अंदर ओकरे का बीता तो तू ना जानबे, जाने? बात तो तू सही कहत, चेक करे के पड़ी। हाँ, जाए के चेक कइला, तब हमें बताए। हाँ, ठीक है, कोरवा काट ले, हम जाती चेक करी। हाँ, जा काट ले। रिम झिम बरसेला हो सवनवा, रिम झिम बरसेला हो सवनवा, कजरिया खेले जाइब हो नैहरवा, कजरिया खेले जाइब हो नैहरवा। सोचत है कहिया चली जाई नैहरे, खूब कजरी उजरी खेल लेई तब आई, लेकिन का करे, फुर्सत मिले इहाँ से? जौन हो कुल काम धंधा हमरे जिम्मे बा, केकरे भरोसे छोड़ी जाई? खाली सोच सोच के रह जाइत है। खेले गईली कजरी कन्हैया धइले आचारी। का करत हो? का करी? हाँ। ये झाड़ू मारत रहे, और का करी? झाड़ू मारत हो? हाँ, का भा? उहे कहत रहे ना। हाँ। वो कोरा वोरा काट दे कुल। अच्छा, अच्छा, होई के काम भरे का? हाँ, और एक बात बताओ रे, भुलाई गए हम। का, कौनो बात भई का? हाँ। का? क्यों देखात ना? क्यों बताया हो? कौनो विशेष बात हो का? हाँ, हाँ, हाँ। हाँ। हमारी नौकरी लग गई है। तोहर नौकरी? हाँ, हमार नौकरी लग गई। देखा, दिवरियो के कान होला। का कहा तनी, फिर से कहा, सुने में इतना फर्क पड़ा। हमार नौकरी लग गई है। हमार नौकरी? हाँ। हाँ, विश्वास ना, सही कहा था। हाँ, एकदम सही कहा थी, 100% सही कहा। बाक। एकदम धीरे बोला मत एकदम। अच्छा, अब अच्छा। जाती हम मिठाई आने। हाँ। केहू के बताए मत। अच्छा, केहू के बताई ने? हाँ, एकदम केहू के बतइबे जिन करे। केहू के न बताई? हाँ, एकदम केहू के जिन बताए। चलो ठीक हो, केहू के न बताई हम। हाँ, अपनो घरों वाले के जिन बताए। अरे, केहू के न बताई, एकदम बिंदास रहा। जाती मिठाई लेके आई। तो मिठाइया का होए? अरे, मिठाइया बांटे की। मिठाई सबके बंटबा? हाँ, लेकिन बताए जिन। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक हो, केहू के ना बताई हम। हाँ, जाते हम 5 किलो मीठा लेके आई। ठीक हउए। हाँ, केहू कतई बताए जिन एकदम। अच्छा, ठीक हो। अरे बप्पा रे बप्पा, नौकरी लग गई इनकर, इनकर नौकरी लग गई। हम तो सोचे ना रहे कि इनकर नौकरी लग जाए। अरे बाप रे बाप, बहुत अच्छा भा, नौकरी लग गए। हेई, हेई जब देखे हमें, तब हमें एक एक चीज देखाए के बोली बिसाड़ी मारे। हमरे हेई चीज इतना महंगा बा, हाउ चीज उतना महंगा बा। हम सोची हमार आदमी किसान आदमी, कहाँ इतना पैसा पाइब कि हम एकरे आगे बखान करब। खाली सुन सुन जिउआ जर जाए हमार और रह जाए सुन के। लेकिन अब हमार आदमी नौकरी पाइ गयन और नौकरी में बड़ा पैसा मिलत सुनीत है। अब पैसा कमइहैं, अब हमहूँ उन्हें देखाइब। ऐसन हम उन्हें बताई देई। एक जने के बतइबे करब, का उन कहिहैं, उन्हें कह देब केहू से जिन कहू, उन्हें हमें ढेर जरावत हिन। चलत ही पहले उन्हें बताई देबै। पहले इनके बताई दे। छोटका, ए छोटका, सुत गयो का हो? नाही दीदी, आई गो? हाँ, आई गे। हम तोहन का अगोरते रहे, आओ बैठे। अरे, हमहू आज बहुते खुश बाटी एकदम, जान ला। अच्छा? हाँ। बैठा, बैठा। बैठा, बैठा, कहे रच के चली तोहसे मिले आई। यहाँ बैठा। और बतावा? और ठीक ही बाटे। अच्छा। देखत हौ, हे अबही के लियान 50,000 के हमार सोने में के। अच्छा, सोने का? हाँ, सोने का ही देखा। अच्छा, सही कहत हौ छोटका। और ई हमार 20,000 का है, झुमकवा। ई 20,000 का? हाँ। ई काल है? काल नहीं, हाँ। अबही के देन है गिफ्ट में। अच्छा, अच्छा, कितने के रहा? 50,000 के। अच्छा, सही कहू तू, अबही तक का उसके तू सब पहन नहीं सकतू ना, खाली देख के खुश हो सकत हू दूसरे के। देखा, अब आदत उहै बा जरावे वाली। हाँ, कहत रहे ना छोटका। हाँ? अब हमहू सोचत है ना कि अब तोहरे के नाई पहिर ओढ़ लेब हमहू। हमरे के नाई? हाँ। खाली सपना देखो हमरे के नाई। कब कहत रहो दीदी? हाँ, सोचत है ना कि मतलब अब हमहू अबे तक तोहार सुनत रहे, जब आवत रहे तब कुछ न कुछ, कुछ न कुछ तू हमें देखावत रहो। देखा, आज अउते मान एके देखाई दू ना। हाँ, जब बाटे तो देखाइबे करब। और रोज हमरे देखत रहे ना, हमरे बड़ा दुख होए, लेकिन आज हम बहुत खुश बाटी तोहार देख के। अच्छा? हाँ। उ तो तोहरे दुख होबे करे, काहे कि तोहरे बा नाई ना। ना, अब ऐसा ना होता आज। आज ऐसा ना, आज हम बहुते खुश बाटी तोहार देख के। सही में? हाँ। हमार देख के? हाँ। चलो पहले तो जना ना, तू खुश पहले बहुत दुखी हो जात रहे हम, जब तू कौनो देखावत रहे कौनो चीज ना, बड़ा तकलीफ होए। लेकिन आज ना, आज तोहार देख के बहुत खुश बाटी हम, एकदम गदगद बाटी। अब काहे ना कि अब देरी नाई बाटे, अब हमहू ऐसन का लेबै, जैसन जैसन तू पहिरत हऊ ना, अब ऐसन का लेबै, फिर अगले महीना में ना ऐसन का ले लेबै। हमरे के ना है? हाँ। हमरे के ना है बने के ना, पहले सपना देख। काहे छोटका, अब ऐसन बात कौनो नाई बाटे। काहे? तोहार आदमी के लॉटरी लग गई का? कैसे कुछ समझा? मतलब ऐसे समझा। एक बात कही दीदी, बुरा तो न मनबू? कहा छोटका, कहा, बुरा माने वाली कौन बात बा? हमरे के नाई बने खातिर ना, हाँ। अबे तोहका कई साल लग जाए, हाँ। कई जन्म लग जाए। इहे चीजिया तू सोच के कहत रहू, तबे हम सुन के रह जात रहे। लेकिन छोटका का है ना, तू ई चीजिया काहे कहत हऊ? तोहार भैया जानत हऊ किसान हन। हाँ, उ तो कतौ बाहरे जाबे ना करतन, कौनो नौकरी चाकरी हऊ ना, इही से तू हमें कहत हू ना। हाँ, काहे कि किसानी करत हन भैया, उन तो खाली खर्चवे में खतम कर देत हन पैसा, और हमरे के ना तार से कुछ होई ना पावत। लेकिन खाली हमार देख के अब ई दिन जवन है दूर होई गे छोटका, अब ई दिन दूर होई गे। अब हमरा शौक पूरा होए, अब हमहू जितना जितना सपना देखत रहे ना, अब हमहू पूरा आपन सपना पूरा करबे। जवन मन कहे, जेथा जेथा बिना यहाँ के रहे, जवन जवन तू हमें देखाए रहू, एक महीना में ई चीज लेब, अगले महीना में ऊ चीज लेब, फिर दूसरे महीना में ऊ चीज लेब, एक एक महीना कह के ना कुल चीज ले लेबे, तब लेबे तोहे देखाइब ना। लागत दीदी ना, ई तोहार गलतफहमी है। हमार देख के ना तू बड़ी बड़ी फेंकई लागू बात। हम जानत रहे तू विश्वास है न करबू, लेकिन हम उ चीज ये जानत है ना। तू चीज ये कहाँ जानत हो? उ तो सब देखत ह, भैया किसानी करत हन, किसानी में जौन पैसा मिलत ह, उ तो तोहर से खर्ची में खतम हो जाता। हाँ, इहे चीजिया तो रहबे किहा हा, लेकिन वो बदल गए ना। काहे दीदी, लॉटरी लग गई बा का? 20,000 हो, ऐसे ज्यादा ज्यादा 30,000, काहे कि हमार उतना दिन भर के खर्चा होई बा। अरे छोटका, नौकरी लग गई, नौकरी सरकारी, अब हर महीना पगार आए, तब का? लेकिन भैया पढ़े लिखे ना, कहाँ नौकरिया लाग? अब किस्मत के खेल सुने ना हऊ, देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। तो होइ सकत है लग ग होए बिना पढ़े लिखे, अब हम तो थोड़े जान पाई। लेकिन एक बात बा छोटका, केहू से बताऊ जिन, ना? हाँ। हम तोहे बहुत मानित छोटका, एकदम जान से ज्यादा तोहे मानित है। एक मारे तोहे बताए है, केहू से जिन बताऊ ना। हाँ, ठीक बा दीदी, ना बताब, लेकिन केतनो कोशिश कइले, हमरे इतना कबहू ना पहन पाइबू। तू तो अपने घमंडे मरत रहत हू जब देखा तब। हाँ, अच्छा, हम जात है, लेकिन एक बात बा छोटका, केहू से बताऊ जिन ना। हाँ, ठीक बा, ना ठीक हो? बताए। चलिए, हाँ, अच्छा, हाँ। नौकरी लग गई, लेकिन भैया पढ़े लिखे हैं ना, तेन झूठो बोल सकत है, नहीं सहियो हो सकत है। चलते ही उनकर लकड़ू पतोहिए से बताई। आजकल बड़ा नया नया रील आवत बाटे, देखाऊ मजा आवत बाटे। हे बहिनी, सुनत हव? का वो? का केहू के बिना पढ़े लिखे नौकरी लग सकत ह? मतलब? बताई ना, रुनझुन आए रहेन, कहा हमरे आदमी एक ना नौकरी लाग बा। सही कहत हऊ हो? हाँ, का बिना पढ़े लिखे नौकरी लग सके? हाँ, 100 मा से का कई दू ठो जौन लग सकत है। तब तो उनकर आदमी ये ढेर के कमाए, हमने के जोड़ काट सकत है ना। लेकिन उनकर आदमी तो एकदम अनपढ़ है यार। देखी तो दिन भर घास काटत रहत, कोयर काटत रहत, धुपवा में एकदम। ओकर कैसे नौकरी लग सकत है? हम तो बड़ी सोच में पड़ी। उहई तो। नौकरी कुछ ना लग, झूठ बोलत रही हैं। हाँ, लागत जौन हमने रोज बतावत रहे, उहई आए के अपन हमने गुजरावत रहे। हाँ। लेकिन सोचे वाली बात है, लगो सकत है ना, जब सबका लग सकत है काम। हाँ, 100 में से का कई दू जने हैं जेकर लग सकत है, लेकिन ओकर कैसे लग जाए? उ तो अनपढ़ है, एकदम जाहिल है, गंवार है, ओकर कैसे नौकरी लग जाए हो? किस्मत के बात है बहनी, किस्मत कब भी बदल सकत, केकर के जानत है। हाँ हो, सही कहत हऊ, ई बात ये सही है और लगो सकत है। ना, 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 हम माने ना सकत। उ एकदम दिन भर घूमता रहत एकदम आवारा की तरह, ओकर ना लागे, हम ना ओकर मान सके तो के। ओकर मेहरारू झूठ बोलत रही आई के। हमें तो ना लागत झूठ बोलत हैं। जवन खुशी, जवन चिलचिलाहट उनकर रहा ना, ऐसन ना लागत रहा। कहाँ से कि जब हम उनकर रोज कही, "देखा हमार आदमी इतना महंगा महंगा चीज ले," आज जब बताए ना, तब आज ओकरे मुँह पे ना दुखी के चेहरा ना रहा, एकदम चिलचिलाहट खुशी के चेहरा रहा। हाँ यार। लग सकत है। जब ऐसे कहत हऊ ना, हो सकत है, लगो सकत है। लेकिन कौन नौकरी लागो, कौन चीज के? वही मैं पूछे, हमके लॉटरी लागो, 20,000 मिले, उससे ज्यादा 30,000। बस उससे ज्यादा ना लागो, बहुत लागो है का, नहीं, ई का कौन झाड़ू उड़ू मारे वाला, उहे कुल लग गा हुआ है। नहीं, कहीं ना लाग बा, कहीं सरकारी नौकरी लाग बा, वही ढेर के पैसा आवत है। सरकारी नौकरी ना पढ़े लिखे वाले के मिलत हन पगलू, तोहका ऐसे कैसे आम घास से मिले ना है जौन सरकारी नौकरी मिल जाए। इतना पढ़े पढ़े लिखे फेल हो जात बाटन, उनकर तो गंवार है ना, तो खेते में ठु काम करे वाला, उनकर कैसे सरकारी नौकरी लग सकत, बतावा ता? लेकिन हाँ, लगू सकत ओकर नौकरी। हाँ दीदी, सही कहत हो। कहाँ से कि ना, उ हमसे कहत रहे, केहू से बताओ जिन। ऐसी कहत रही है? हाँ। चली, हमने ना पूरा गाँव भर हल्ला कर देवा जाए। चल। हाँ। भौजी, ए भौजी। का हो? भैया मिठाइया लेके आए? मिठाइया? हाँ। कैसन मिठाई? अरे नौकरी लागल ना भैया का। के तोसे कह रही? अंजू। चुप, चुप, चुप रहा, चुप रहा। चुप रही? हाँ, केहू से कहा जिन बहिन। काहे? अबे ना लेके आए हैं। ना, तब हम बैठी जो ही। अरे नहीं, यहाँ जिन बैठा, हाँ। जा, फिर बटे लागे त आया। बटे लागे आई? हाँ, जा। ठीक। कहू हम उन्हें मना करे रहे केहू से जिन बताऊ, उन बताए दिन का चला जाए, त कौनो बात ना हो, पता त पैबे करिहे धीरे धीरे सब। कहाँ गए रहे? निकर बाहर में। कहा हो? कहा हो? कैसन चिल्लात हा? और मिठैया? ढेर मिठैया खाबू तू, हैं? ढेर मिठैया खवा सकेला तो है? कैसन बहुत गुस्सात हा? कैसे रे कुल पूरी पोए ना आए थे? कैसन पूरी हम का करे है? हाँ? का करे है? पूरा गांव जौ छीट ना हो तू, हाँ? पूरा गांव जौ छीट नहीं? और जौ का पता ही नहीं बा। अरे साफ साफ बतावा, मिठैया कहाँ धरा? खियाई तोके मिठैया हम? खियाई दे? कई गाँव ना जाते मिठैया लेके आए, मिठैया कहाँ हो? कैसन मिठाई? हैं? अरे जवन नौकरिया लाग बाटे अपन। ओ, हम तो कही हमार मेहरारू कुछ अलग बा, लेकिन वही में के तहूँ बाटू। तू का कहा था, हम समझत ना है। समझत तो हम ना रहे करते हैं, लेकिन आज समझ गए हम। मतलब? मतलब ई है कि जैसे कुल मेहरारू बाटे, वैसे तहूँ बाटे। ये तोसे के कह दे? आज तो हम पहले सोचत रहे पूजा पाठ करत हो, हाँ, सुघर बाटू, ठीक बाटू, लेकिन अब समझ में आ गया कि अलग नहीं। कहो। वैसे बाटू। कहीं नौकरी लग गए, केहू तोहे भड़काइत ना देस? हैं? के भड़काई रे? इतना दिन हम तोहरे संगे खटे करे, तब कुछ नाहीं कहा तू। आज नौकरी लग गई, देखत है भाव खाए लगा पहिले, अबे पैसा नाहीं आए। अरे, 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 केकर नौकरी लग गल रे? तोहार नौकरी और केकर? हमार नौकरी उकरी नाहीं लगा बा। हमार का नौकरी लगल है? तू ही न कहा है कि हमार नौकरी लग गई। नौकरी लगल रहा यह बदे ना, हाँ। कि खाली तोहार चेक करे बदे। हमें चेक करे बदे? हाँ। का हमें चेक करत हा? चेक करे बदे कि कितना गुनी बाटू तू। तो एमन कौन गुनी बाटी, का करे हम? पूरा गांव बाट ना हूँ। पूरा गांव बांटने? हाँ, नौकरी के पता नहीं, आ तोहक जब कहे कि केहू जिन बताए, तो पूरा गांव कैसे जानिस? हाँ, वो हम खाली एक दिन बताए रहे। जिभिया बर्दाश्त ना है ना? काहे एक जने से बताए, हाँ? एक जने से काहे बताए? एक जने से बताए रहे, हम कहे बताऊ जिन और केहू के। काहे के बताए एक जने से, बताइबे हमें? ओ, हम कहे बताए दे, जान जाए नहीं। हाँ, देखा, तब ऐसा ही कहा था, मेहरारू कुड़िया कभी तो दही हे, ऐसन जिन कहा। हाँ, तब कैसे के? मेहरारू कुल मेहरारू नहीं ना है, जाने ना। हाँ, तू तो एकदम अथुआ बाटी। नहीं, देखा, हमें कुल मेहरारू मिला जिन कहा, तू कहे रहा, तो हम सबसे गाँव भर थोड़ी हल्ला करे रहे, खाली एक जने से कहे रहे, जैसे हमसे जमत रहा। एक जने से तू कहबू, ठीक? हाँ। एक जने से कहबू, तो उ दूसरा जने से कही, दूसरा जने तीसरा जने से कही, तीसरा जने चौथा जने से कही, चौथा जने पूरा गाँव बांटने। पूरा गाँव में नोर बा। पूरा गाँव हल्ला होइ गए? हाँ। लेकिन हम और तो हल्ला होइ गए, ठीक बा, लेकिन हम सोचत रहे कि हमार मेहरारू पढ़ी लिखी बाटे, शिक्षित बाटे, लेकिन तू तो एकदम गोबर बाटू। हे देखा, गोबर ओबर जिन कहा, जानत ना। हाँ, उ सही कहत रहल है, तब हम तोके अजमावत रहे। मेहरारू कुकुर होली, जब तक चर दुआरे जइहे ना, लुक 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 कह के, तब तक उनकर दाना पानी पची ना है। और वही में का तू बाटू। ये देखा, मैं ऐसे जिन कहा। तब कैसे कही रे? हाँ, ओ देख, मेहरारुए उहो रहल, उहाँ कत्ल होइ गई। कहाँ कत्ल होइ गई? गौवा में। उहर? चार जने एकदम घायल बाटन, आ तीन जने बेहोश बाटन एकदम। अबे तक होश ना आई है। आज के बाद बता देत हई, अगर कौनो मेहरारू बोलाऊ अपने घरे, त ठीक न खाई, और न कतौ जाए कतौ, समझे रहो। चलो ठीक हो, केहू लगे ना। हाँ, कतौ जिन जाऊ। देखा, आज हमसे झूठा कह देन, हमार नौकरी लग गए। आए रहन हमें आजमावे। का करी, एक जने से कहे रहे, कह देन, हम का करी? हमें का पता रहा आजमावत है, न जाते हो घरे।